ये मोबाइल से तो एका बात हम तोहार कराए देबे, लेकिन रिचार्ज तोका करवावे पड़ी। तो मोबाइल हमका मिल गया है, अब चलते हैं बतियाए। तो इतना टाइम काहे लगावत हो? ऐसे बुआ रिचार्ज करा रहा है, हम ऐसे इंटरनेट एका देखत रही। माला बहुत खेल खाई लेवा गया, बहुत। अरे पागल, तोको मिठाइया खियउबे, फोनवा दे दा, काम चली फिर। ठीक है, जा। बहुत मजाक करते। ऐसा हाथ मारी, हमरे 11,000 का साला करंट लग गवा। मोबाइल दूसरे के, ठीक है? एक ना एक दिन हम बुओ के सेट कर लिए। अच्छा, 1 मिनट रुका, आवत ही। अरे बैठा, कहाँ जात यहाँ यार? पकड़ के बिटिया बहिनी कौनो। अरे यार, नहीं, ऐसी नहीं यार। का बताई, हमरे पास मोबाइलो नहीं है, कैसे बतियाई हम, कैसे हाल खबर लेई, का करता है, का नहीं, इतना दिमाग हमारा खराब होता है, पूछा जिन। मोबाइल होत तो वहीं बात कर ले, अच्छा लगता है हमका। अब हमका लगता है कहूँ न कहूँ से मोबाइल के जुगाड़ करी हम, तब बतियाई। का हो बुआ, बहुत टेंशन में है यार, का बात यार? टेंशन में तो है ही, का तोका बताई अब। अरे का टेंशन है, कुछ तो बताबू। छोड़ा जाए दे, तोहका का बताई अरे अब। का पता तोहार टेंशन हम दूर ही कइ दी, अगर बताए देबू तो। हाँ? तू इतना रिक्वेस्ट करता तो बतौते ही, तोका फिर बता देते ही। हाँ, बताए दे, का पता टेंशन दूरे होइ जाए। हमरे पास मोबाइल नहीं है। मोबाइल नहीं बा? का करबू मोबाइल? अरे बतियाए खातिर चाहिए मोबाइल। अच्छा, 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 बतियाए खातिर। देखा बुआ, ये मोबाइल से तो एका बात हम तोहार कराए देबे, लेकिन रिचार्ज तोका करवावे पड़ी। अगर करवाए पावा तो हम भाई ऐसी बात कराए देब, नहीं भाई बाय बाय टाटा। अब रिचार्जो करावे के पड़े हमें इनके। हाँ, अगर तू एका करवाबू तब एका मोबाइल से एका बात कराउब, नहीं तो भाई हम बात न कराए पाउब, बाय बाय टाटा। फिर दूसर देख ले भाई, फिर और का बताई। अगर तू करवाबू रिचार्ज तो एका हम बात करा देबे। अरे यार, यही तो बात है, रिचार्ज तो कराई तो ओकरे बाद। नहीं भाई, अगर बात करवाबू तो समझ ला तोका रिचार्ज करवावे का है। अच्छा ठीक है, हम रिचार्ज करवाए देबे। ठीक? हाँ। दा फोनवा। चला ठीक है, फिर एका रिचार्ज करवाए दिहू। ठीक है। हाँ, रिचार्ज करवाए दिहू एका। ठीक बा। जा फिर। अब तो मोबाइल हमका मिल गया है, अब चलते हैं बतियाए। हेलो। हेलो। का हो करेजा? के बोल दिया है? अरे हमका पहचानत नहीं है? यार पहचानत तो नहीं है। अरे हम बोलत ही। अच्छा, अच्छा, हाँ, समझ गए। और का हाल है? ठीक बा, अपन बतावा। अपना ठीक है। का करत है? करती है? कुछ नहीं, तोहार याद आवत रही। अरे, हमार याद आवत रही कि हमरा करेजा तोहार याद आवत रही। बड़ा मन कहता है यार। का? आवे के। अच्छा यार, हमरो मन कहत है। जैसे सोचा कहा तो चला आई। चला आवा। और खाना वाना खाओ कि नहीं? खाना पूछत ह, पानी तक नाहीं पियास लागत, तोसे बतियान नाहीं है। सही बात। और का, मजाक करती का? जैसे समझ ले, जैसे तोहार है, वैसे उहे हाल हमरा हुआ। ठीक है, आवा तो फिर। चला आई, तब चला आई। आवा, चला आवा ना। चला ठीक है, फिर आ गया। शाम तक आऊँगा। ठीक बा। कुछ मिली उली कि नहीं? चला, अब आए के बाद मिली, जौन मिले को। अरे, कुछ तो दे दे। पागल है का? ऐसे फोने पे नहीं सब कुछ होते। चला, ठीक है, तो जैसे तुम। ठीक है। चला, ठीक है, बाय। बाय। का हो बुआ? ए बुआ, ए बुआ, कहाँ हो? हाँ। अरे यार, हम जो मोबाइलिया दे रहे, अगर तोहार कमवा ओका होई गो हो, तो यार मोबाइलिया दे दे तू यार, बहुत जरूरी है, फोन आवे वाला है यार। काम तो नहीं भरा ना बे। हाँ। मोबाइलिया चाहिए का तोका? हाँ यार, बहुत जरूरी है। अब तोहार काम एक होई गो हो तो यार, अब हमका जरूरी है यार, दे दे तू। ठीक है, ला फिर। हाँ, ठीक बा, चली। ठीक है, लेकिन फोन केहू का तो उठाया जिन। ठीक बा, ठीक बा। अपने सहेली के लगे फोन लगाए रहे ना हम। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, ठीक है। ठीक है, चलते हैं, हाँ? ठीक। बुआ के तनिक देर खातिर मोबाइल दे दिहिन, रिचार्ज कराए दिहिन, पूरा इंटरनेट का तो मजा हमका आवत है। क्या क्या सीन आ रही है यार। ऐसे ठीक है, ऐसे बुआ कैसे फूफा मिला रहा, ऐसे रिचार्ज होत रहा है और पूरा इंटरनेट का मजा हम लेत रही सारे का। क्या का सीन गाना आवत है, बतावा ला। देव। हाँ बुआ, क्या? हाँ बुआ। होई गवा, देख लिया मोबाइलिया? अरे देखत है, का बतावा? देव, कहती मोबाइलिया हमका दे दा, तनी से काम बा, काम हो जाए तोका देते फोन। अरे कोनो नवा फूफा बना है का भैया? अरे तू का बात करता है, तोका फोनवा देस मतलब? अरे फोनवा तोका तो हम दइन देबे, लेकिन अगर कोनो नवा फूफा हो तो यार थोड़ा यार मिठाइया तो हमहू खवाए दे यार, हमरो उद्धार हो जाए यार। अरे दोनों जने के एकदम नजदीकी वाली मिठाई। अरे पागल, तोका मिठाइया खियउबै, फोनवा दे दा, काम हो जाए हमार तो मिठाई तोका खियाए देबै। हाँ, मिठाई खवाए दा, तोका मोबाइल दे देबै भाई। हाँ, ये बरे कि हमरो उद्धार हो जाए, दोनों जने के नजदीकी वाला हमका मिठाई चाहिए। अच्छा, ठीक फोनवा है। तू काम हो जाए तो हमार मिठाई तोका खवाए दे बस। हाँ, ठीक बा। चली फिर? ठीक है, जा। बहुत मजाक करती है। का यार, बुआ बहुत गरम रही यार, ऐसा हाथ मारी, हमरे 11,000 का साला करंट लग गवा, हमार पूरी शरीर ये झनझनाइ गया यार, 11,000 का साला करंट मार दे। अब क्या बताई, फूफा तो पूरी शरीर ये छुई है, तो उनके का हाल होई, वो तो हमका जाना कि एक बारी गई हैं। ये तो हमइन अंदाज लिहिन, हाथे एक एक लगाइन, तबे हम देख लिहिन उनके गर्मी इतनी गरम हुई कि यहाँ, तबे दूसरा फूफा हेरतिन यहाँ। चला ठीक है, हेर ले दे। हेलो, का हो? कुछ ना, लेटी है तोहरे याद में। अरे, जैसे तू हमरे याद में, वैसे हम तोहरे याद में, जान ले मरत है। मरा जिन। हाँ। पागल आ गया। अरे, का बताई यार, कसम से बहुत मन कहता है यार आवे के। तब इतना टाइम काहे लगावत हा फिर? अरे, आओ बे, अब शाम की सही, शाम की आओ। रखा। अब रखे के मन नहीं कहा करे जाए, लेकिन का बताई। रख। ठीक। बाय। हेलो। हेलो। हाँ, बोला। कहा थी ना, एक चीज दिमाग में लोड कैला अपने। का लोड करी, बताओ? ई मोबाइल दूसरे का है, ठीक है? ठीक है। और बार बार फोन मत करा ए पे। अच्छा। हाँ, ठीक है, रखत ही, तू जल्दी आओ। चला, ठीक है, रखा। ऐसे बुआ रिचार्ज करा रहा है, हम ऐसे इंटरनेट एका देखत रही, कौन 10 मिनट का तो एका मोबाइल ये लिए थी, बाकी तो जो है हमार काम होते रही। ऐसे नवा नवा फूफा ये अपन भिड़ाए रहा है, हमार काम होते रही, लेकिन बुआ तो बहुत गरम यहाँ है। जब हमार गाल छुई भैया, तब हम गर्मी देखे, हमार मन कहा था ऐसे लुबुर लुबुर हमसे करत रही है ना, एक ना एक दिन हम बुओ के सेट कर लिए। और सारी गर्मी हम देखब कि इनके शरीर में कितनी गर्मी है। ये बरे कि फूफा छुबे करी हैं, उनसे पहले हम ही छू लें। अब ऐसे हमका लागत है छुए के परी बुआ का। ये बरे कि एका गरम तो बहुत यहाँ है। अब उनका हम सेट करी बताई बुआ का। चलत ही यार, मेड़े डाँड़े चल रही करेजा खिए, देखी का होत है। बड़ा अजीब करता है, बड़ा साला चाहता माटी हुई है। हमरा के जा। ना। आइ गए यार करेजा घरे, देखी यहाँ कि नहीं। अब बढ़िया है। चला फिर बैठा उठा जाए। तो का हाल चाल है बताओ? ठीक बा। तो कैसे होई हुआ, ई बताओ? अब कैसे होई, वो तोहरे पे डिपेंड करता है, हमरे पे थोड़ी ना। वो तो सही है यार, मान ला शादी ब्याह हुई जी। हाँ, ओकरे बारे में सोचे के पड़ी, लड़किया बच्चा कैसे, हाँ। करे के तो का, हम कहा कि गाँव वाले करे के सोचे के पड़ी। बात तो सही है यार, लेकिन अपनों से पहले व्यवस्था अपने से करे के पड़ी का, दूसर केहू कह दी का? इहो बात सही है तोहार। अब शादी करब जरूरी है। सही है कि नहीं? पैसा कौड़ी, गृहस्थी, घर कैसे चलावे के है, कैसे का करे के है, एकर सब हमने सबके ऊपर होई चाहिए लोड ना। और का बतावा, कुछ तुहूँ, कुछ तोहरे विचार विमर्श है कि हम ही न अकेले बताई? कि हम बोली? कुल हमहिन बोली? अरे तोहरो कुछ इच्छा में होई, कुछ तोहरो तो सोच यह है कि हमरे सोच तू बोला, फिर हम सुनत ही तो बोलत ही, बोला। तो जौन बोले के रहन बोलिन देहे, अब तो आप बोला, कुछ बोलबू तो। बोला यार, कैसे का होई बतावा? माला बहुत खेल खाए लेवा गया, बहुत ऐश कई लेवा गया, अब तो कुछ लाइन पाइन कुछ देखे के पड़ी ना। तो और काहे बरे कहत ही शादी उदी जल्दी से करा। अरे सदिया तो होबई करी, सदिया करबई करब का, सदिया होई, सदिया टेंशन न ले। अब थोड़ा तनी लाइन पाइन से होई जाई, थोड़ा कमाए समाए लागी, शादी ब्याह होई। अच्छा 1 मिनट रुका, आवत ही। अरे बैठा, कहाँ जात है यार? अरे आवत ही कहत ही ना। अरे कहाँ छोड़ दिया? का बिट्टी, ई कौन आटे? का रे बिट्टी, पहले ही बताओ, घरे में आके का करती है? ई के आटे? हमका नहीं पता है कि मार दे भाई, चबड़ा हो जाबू भाई ठंडी तो। हरामजादा नहीं तो। का रे, चल से तो भाग यहाँ से तो। भाग। क्या है हो तू? अरे यार, हम वही गाँव से आए हैं, यही यार है, माचिस के तीली मांगे यार। तब ये माचिस के तीली दुकानी पे ले चाहे कि यहाँ आवे चाहिए? अरे दुकान सुकान खुले नहीं रहे, हम कहे चलिए ऐसे चला जाइए। मार सारे चबड़ा हो हाथ पकड़ के, सारे भाई। हाथ पकड़ के माचिस, हाथ पकड़ के। अरे यार, हाथ पकड़ के, बिना पकड़े कैसे ली भाई? हाथ पकड़ के। सारे। अरे बस करा यार, बहुत तेल है यार भाई। अरे बस करा यार। हाथ पकड़ के। बाप रे बाप। मार सारे, मुँह तोड़ सारे, मुँह तोड़, मुँह तोड़। अरे भाई, कौने गाँव में? छिनराई करा आया है तू हमरे गाँव में? मार सारे, बस करा यार, बस करा। ये पेला जात भाई। अरे हाथ पकड़ के। अरे, ये घरे, दुकान पे नहीं आया, घरे पे आ गया आया। हाथ पकड़ के, हाथ पकड़ के। के आए का पता करा, के आए? कहाँ घर आए गए? के है? के है? देखा भाई, हाँ। हमारा नाम दीपू है। हाँ। हम वही गाँव से, मतलब आगे वाले गाँव से आए हैं, माचिस तीली मांगे भाई। बाप का नाम बताओ। एकरे बाप को बुला सारे। बाप का नाम बताओ। बुला सारे। भाई छोड़ दे, गलती हो गई है भाई। हमका बाप का नाम बताओ। अरे भाई, बस करा यार, काहे आइया माचिस के लिए सकेल मांगे यार, रे भाई, कौन गलती करे? दुकान पूरे गांव में छूट गया। अरे सारे घर में भैया, भैया, काका यार, दुकान बंद रही है। अरे, चल रे, ठंडा कर जब सारे। हाथ पकड़ के, बिटिया बहिनी कौनो। अरे यार, ऐसी बात नहीं। पकड़ सारे का, पकड़ सारे का। पकड़ सारे का।